हाँ। खाना वाना खाए में बाजे हुइहैं। खाना खाए ना बाजे हुइहैं। हाँ। कहीं गए हुइहैं अपने काम से। ये तो गोहूँ काटत हुइहैं। हाँ। का होइ गवा, तू तुम्हें राशन ले आए हैं? हाँ यार, कोटेदार में नहीं बना के। कहाँ गए? पता नहीं कहाँ, ये लोग गोहूँ काटे गया है। इनके देखो का, अब की इलेक्शन में है, इनका हम हटवाए दे। वाह, देखो कोटेदार आवत है। चलो लाइन में लाग जाओ, अब हड़कइबो करी। हाँ, जल्दी जल्दी लगाओ। ए, तुम सब यहाँ खड़े का हो? लाइन लगाओ फट से। अरे, सबको यार, फट से लाइन में लागो, हम गल्ला दिया बना जो के टाइम है हो। संझा का देखो 6 बजे वाले हैं, चलो फट से बांट दे और जाओ घरे अपने अपने। आ जाओ, आओ फट से आओ, एक मिनट आगे से जाओ, नंबर बताओ। 3। 3। 0। 0। 5। 5। 73। ये तो मोबाइल नंबर है। तब कौन नंबर है? Ration card number. अच्छा, लिखा तब। हाँ, बताओ। 5। 5। 3। 3। 05। 05। ठीक, चलो। चलो, आँख लगाओ। चलो, जाओ। या लो, यहाँ अंगूठा बोरो, अंगूठा लगाओ, उठो। बस, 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 मैं टूट दे। अब जाओ तू बाहर। अब 1 घंटा बाद मिली, अभी इनके सबके लगवाई दी तब। चलो, एक राशन ले आ रहा हूँ। ए, यहाँ आओ, कार्ड आपन ले आ रहा हूँ। चलो इधर। ना, थोड़ा खड़े रहा, पीछे, पीछे रहो, पीछे। चलो, नेक्स्ट। ये लो सर। हाँ, 5 तारीख का गैस बुक करवा रहा। अरे, तू कैसे जान गया? अनपढ़ गंवार, मने राशन कार्ड के जगह पे है नहीं, गैस बुकिंग वाला किताब उठा लेगा, भागो यहाँ लेकर। अरे, चले आओ, पकावे यहाँ सवेरे सवेरे संझा होइगा। चलो, नेक्स्ट, आओ। सोनू नाम है? सूरज नाम। सूरज। केवाईसी तोर मम्मी के ना है, मम्मी का अपने भेज दियो। मम्मी तो गई नहीं ससुराल। ससुराल में भेजी हो। चलो, बाहर है बड़ी। चलो। होइगा। ई का बा? एक फिंगर लगाए थे आँखी पे। हाँ, अब वो अंगूठा छाप वाला काम खतम होइगा, अब फिंगर लागी। कही है? अपनी मम्मी से कह दो, ऐसे यहाँ फिंगर लगाए दे हैं। हाँ, आँखी का। और केवाईसी करवाए रहे, फट से राशन लिए। अरे लो, अंगूठा बोरो ना ठोको। चलो, राशन कार्ड पकड़ो और सवेरे आओ। काल सवेरे 9 बजे बाद में। हाँ, इतनी देर नहीं है, चलो। चले आओ तो सवेरे सवेरे यार, एक हफ्ता बांटत होइगा, आज आया है ये दिखाने हैं। कुछ पैसा वैसा इकट्ठा हुआ? एक तो आज मेहरारू ही नहीं आए यार, मजा नहीं आवत, बांटी क्या का है, लड़कन के यहाँ भेज दिए हैं। चलो तो, चलो हुई, एक तो मेहरारू आवत नहीं है। हैं? चलो, 5 बज गए, सरकारी काम खतम। अब जे आई तक भगा द्या। एमा हमार 500 रुपया धरा रहा। तू तो नहीं 500 रुपया? हाँ। 500 रुपया ईमान काहे रखे रहे हो? हम धरे रहे। अरे तो भैया हम नाहीं लिहन है, तू और कहूँ हेरो ढूंढो। तुम तो चेकिंग करत रहे। तो चेकिंग करत रहन, राशन कार्ड लेके आओ, अंगूठा लगाओ, तोहार नाम या यहाँ जीडी पे चढ़ गवा। अब राशन बोरी ओरी लेके आओ, काल सवेरे ले लिहो। तो राशन 500 रुपया कहाँ गए? 500 रुपया? मने चोरी लगई हो यार। तब का करी? किताब पकड़ो और जौने रास्ता से आओ वही रास्ता के निकल जाओ। तो हमार 500 ले। मैं काने नीचे फन से मारब, और गटेवा घूम के पीछे हुई जी। आए गयो है सुबेरे सुबेरे यहाँ का ना करे। ये बनिया की दुकान समझा है? एक तो जितने सहूलियत दे उतने घुसरे रहत हो, तनको भर अकिल नाई हो।